और भैया, लॉकडाउन में बाहर निकल के कितने डंडे खा लेते हो? 350। 350? बेइज्जती मिला के। और कितनी देर बाहर निकलते हो? 5 मिनट। कितने? 5 मिनट। और डंडों के साथ और भी कुछ खाने को मिलता है? गालियाँ। हम ऊपर वाले से हेलो, कौन? पापा घर पे नहीं है। आप कौन? अच्छा, आप वो गंदे मुंह वाले अंकल बोल रहे हो? अच्छा नूर, मेरे एक सवाल का जवाब दे। पूछ। अगर तुझे रास्ते में एक 10 का और एक 5 का नोट पड़ा हुआ मिले तो तू कौन सा वाला उठाएगी? 10 का, 10 का। तभी लोग बोलते हैं कि लड़कियों में अकल नहीं होती। तू दोनों नहीं उठा सकती थी? मैं तुम्हें कॉल कब करूं? जब तुम चाहो। कल मॉर्निंग में 7 बजे करता हूँ। इतनी जल्दी? फिर 10 बजे डन? 10 बजे तो मेरा कॉलेज है। 2 बजे पक्का? 2 बजे लंच टाइम है। 8 बजे करता हूँ। 8 बजे तो मेरा फेवरेट सीरियल आता है। अरे तो कॉल कब करूँ? जब तुम चाय, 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 चाय। ओ चाय वाले! जी साहब। एक कप चाय दे। और एक बात बता, तू इतना हैंडसम है और चाय बेचता है, गुजारा हो जाता है तेरा? सर, काम से क्या फर्क पड़ता है, दिल खुश होना चाहिए और गुजारा तो जानवर का भी हो जाता है। और यही होता रहा है मिलॉर्ड, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है, लेकिन इंसाफ नहीं मिला मिलॉर्ड, इंसाफ नहीं मिला। मिली है तो सिर्फ ये तारीख। अब जरा हंस के दिखाओ, हंसो, हंसो, प्यार से हंसो, रो के हंसो, अच्छा हंसो। Shut up. ए जी, ससुरारी नाई जाइम का? जाइब हो, अबहिन पैसा ऐसा नाई बा। जाइब तो 2 किलो आम, 2 किलो लीची और हमर बहिनिया खातिर चश्मा ले लेब। हाँ, तोर माई का अँखियो बनवा देब। हेलो। जी नमस्कार, मैं अमिताभ बच्चन बोल रहा हूँ, कौन बनेगा महाकरोड़पति से? किसान के बेटा छेकिया, अभी झींगा तोड़ी रहलो छियो, रात का फोन करियो, ठीक छा? रखो। जी कौन? हमें आपके घर की तलाशी लेनी है। क्यों? हमें इंटेलिजेंस से खबर मिली है कि आपके घर में विस्फोटक सामग्री है। सर, खबर तो आपको एकदम सही मिली है, लेकिन फिलहाल वो मायके गई हुई है। अरे बेटा, कौन सा काम करते हो? I am khaini लटाइंग with friends boating, but link boat फरलिंग। वाह, लगता है बहुत बड़े आदमी हो, जरा हिंदी में बताना तो। खैनी लटा के बुढ़ा बुढ़ी। तुम दिल मांगो दे देंगे, तुम धड़कन मांगो दे देंगे, तुम जिगर मांगो, चाहे तुम जान मांगो वो भी दे देंगे, क्योंकि ये चारों फिल्मों मैंने डाउनलोड करके रखी है।